हे, बिपिन बच्चा, रुको, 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 रुको। पंडित जी, प्रणाम। खुश रहा, खुश रहा, माठा पिया, दूध डेयरी पे दिया। का हाल है? पंडित जी, सब ठीक है, बस आपके सब कृपा है। हमार तो कृपा यार तोहरे ऊपर हमेशा रहे ही, लेकिन कहीं बताओ, बियाह वो करबा कि ना करबा यार? मौसम का पूड़ी उड़ी खवा दिया। पंडित जी, बच्चों ना, बस साइड पे टेस्ट ड्राइव चलता है और बस ऐसे जैसे फुर्सत पाई तुरंत बियाह करबे। अरे यार, हटा हियाँ से। राम, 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 जवन घोर कलयुग आइगा है भैया। बताओ, इनका जो रहा बियाह करे के उमर है, तो अबे टेस्ट ड्राइविंग में चलत बाटे। एक जमाना रहन हमार सबके जो रहा है, बियाह 14 साल में होइ जात रहा, 9 साल बाद गवन आवत रहा। जैसे करिया उज्जर पातर जोन मिल जात रहे मेरा, पूरी जिंदगी में बिता लेत रहा है। अब आज इनके सबके ये सब टेस्ट ड्राइविंग से कइ के लइके आवत है। 6 महीना बियाह ना चलता है, केहू पहाड़े ढकेल उठता है, और केहू जो ड्रम में काट के रख, केहू जो टाइल्स में दबाए उठता है। और वाके बादो जो ना है, ये टेस्ट ड्राइविंग करता है। बताओ भैया, इनका सबको काव समझाई, ये सब सत्यानाश करे वाला आ गए। ये धरती फाट जाए एक दिन ऐसे रहे तो। हम तो चलते भाई, हम तो उबियाए गए इनसे सबसे।